ले चूड़ी, बक्कल, टिकुली, सेनहुर, रंगना, फीता लेबू चाची? ए चाची, लइले रंगना उंगना बा लइले। मास्टराइन नाई है इनका? बड़ी बड़ी टिकुली लेहे रहे मास्टराइन, लाए ले त बतावा आई। उहौ लेहे है, ले खोई बताऊ। चला न लेबू तब जात ही गाँव में। हम कहे आई जावा करी, कहत हू आवा करा, बतावा करा, त चली आए। तब जात ही। लेबू बहिनी सेनहुर, टिकुली, क्रीम पाउडर, चूड़ा, हार और कुल लेहे हई। आए सुनत रहे तोहरे हियाँ बिटिवा के बियाह परा बाटे, हम कहे लई ले। आए ले खोई लिहू नहीं त जिन लिहू, देखिन ला बहिनी, देखे के थोड़ा पैसा लागे। हाँ, तू सबे मॉल वाली हऊ, मॉले में जाइके लेबू, छोड़बू, 100 रुपया के चीज रहे, कहबू 20 में दे देते, इतना हमें न पड़वा रे बहिनी। चलत ही दूसरे दुआरे तब हम। बिसारती वाली ले बिट्टी, जूरा, बक्कल, क्रीम पाउडर, इलीच किलीच, चूड़ा लेहे हई, बड़ा बड़ा हार ले हई। ए बिट्टी, इहाँ आव। का चाची? ए बिट्टी, कहत रहे सामान लेबे? नाही। चला ठीक बा, मम्मी तोर नाइन का? नाही, नाही बाटिन। चल ठीक बा, जो। ए सभी मॉल वाली हैं ना, का हमसे सामान थोड़ो लेही? आजकल ए सबे मॉल में जाए लाग हईन, घरे घरे घूम घूम सामान देबै। ए सबे सोचिही कि सस्ते में कुल मिली जाए। 100 रुपये के सामान रहे, कहीं 20 में दे देते, इतना सस्ता नाई मिलतै। पड़वरे तब देब, कैसे दे देबै? चलत ही राहुल क अम्मा कोरी, ओ त लेबै करही, ओ त हमार पुरान कस्टमर हईन। ओनही त हम बेवरा बताई देइत है कि खरीद रेट, खरीद रेट, झूठे माइक माछ खाई लेइत, पतियाई जाथिन, ओनही के चलता ही चूना लगाउब। बाटू भौजी? ए दुलहिन, आवा, आवा, तोहरे इंतजार करत रहे। बहुत दिन होई गवा, काव लेहे हऊ? अरे, बड़ा सामान लेहे हई। आवा, हमें बहुत सामान लेउ के रहा, कुल टिकली फिकली खतम होई गे रहा। आई उतरवावा। अरे भौजी, गई रहे हा तोहरे परोसे, बिट्टी नहात रही है, मंजराइन बिटियवा, तो पूछे कुछ लेबू? अरे उनकर भतार मैनेजर है, त का करे, वो अब हमसे सामान लेही। अरे उन्हन माई बिटिया रोज सजी रहथिन, मॉल में जाथिन, डिमांड में लेके आवथिन। हाँ। जौनपुर, मछली शहर रोज के। का लेबे भौजी, का देखाई? हमें ला टिकुली देखाई दे। छुआ जिन, हम देत ही ने। अरे छुअब न, देखब न त कैसे लेब? तू जवन कहा उहै हम देब, अब तू का जनबू का कवन सामान कहाँ धरा बाटै? अच्छा टिकुली देखावा तब। टिकुली, तोहार दुलहिनिया नाइन का? बाटै घर में। त बोलाई ले ना, उहू कुछ ले खोए लई ले। अरे जनतू ना है, वहाँ 300-400 के बिल बनाई दे। हमार त फायदा ही होए, बनाई दे। अब आजकल का दुलहिन बिदे 300-400 रुपये बहुत नाई होत भौजी, बोलाई लियाओ जो। ए दुलहिन, दुलहिन आवा। हाँ अम्मा। अरे। आवा बैठे। का कुछ लेबू, टिकुली उकुली, लिपस्टिक उपिस्टिक? हाँ, लिपस्टिक लेबै। देखाई दे। बक्कलवा लेबै। अरे दुलहिन छुआ जिन, हम देखावत ही ने। तोहार से की है आदत खराब, हाथ ना देत जातू। आवा यहीं होरी आवा। जा देखा जवन लेक होई। सरका भौजी रजकोहर। हाँ, बस, परफेक्ट। का लेबू? हे, ई बक्कलवा दे दे। हाँ, पहले देख ल, देखा। ई बक्कल गुजरात का फेमस है बक्कल, जानू? एका चाहे हे हइसे लगावा, चाहे नीचे से लगावा, चाहे आरी आरी बार लाइक बजावा, कुल बजे। देख भौजी दे, अब हाँ ऐसे ऐसे दाब लेबे। अरे नाही दुलहिन, एका लेबै। त लेबू त द, हम अलगियावत ही ने। ई हमें पसंद भी लेब, एका ई भी तू लेबू दुलहिन? हाँ। ल, इहो पकड़े रहा तब। एक इहो लेबै। 50 रुपया को 20 की, 50, 50, 20, 70। कैसन 50 रुपये, 20-20 रुपये के मिलत है? अरे भौजी, मोती लाग बाटै। हाँ, त ई 50 खोए, हे त 20-20 रुपये के मिलत है। 20 रुपये के त कहत ही, 50, 20, 70, ले 10 रुपया। जौने भाव हम दई देब भौजी, कतौ पौबे ना पूरे गाँव में। हाँ, ले, सही बात। 70, 10, 80। और दुलहिनिया काने ओने में के लई ले। हाँ, काने में दिखाई दे। ला देखी, हम आराम से देखे, चोराए जिन। नहीं, हम चोराउब ना, अम्मा देवाई ही। हे भौजी। देवाई दे। ई 300 का रियल मोती है, कभौ करिया ना होए, चाहे भेवा, चाहे साबुन लगावा। बहुत अच्छा लागत, बियाह शादी में पहिर जाओ, अच्छा लागत। अरे, त अच्छा लागे माई, कितने का है, वो पूछबू। कितने कितने का हो? 350 बतावत ही। देखो। 350 का ले ला अम्मा। तोहरे लगे पैसे होई दुलहिन, ले ला, हमरे भरोसे जिन ला। अरे भौजी, लइ ले, आजकल पतोहियन के ना ई कुल पहिने में नीक लागत है। जहाँ जइही होए केकर पतोह हुआ, ले, लइ ले, तोका भी ना 300। तब तो चढ़उबे करबू। हले ले जोड़वा, ले हे रहू। सोने के पहिने है ना निक लागत। कहाँ सोने के पहिने है, देख तू ना। तो सोने के निकर निकर धई देही, आजकल यही पहिरी ही सब। जाए दे भौजी, पतोहुन के पहिनावई ओढ़ावई। भौजी तहिन तब बेच ले, हम चली जाई घरे। नाही देखावा। हे, फेस वॉशवा कितने का है? बतावत ही, फेस वॉशवा लेबू? हाँ। ई 90 रुपये का, 80 लगाई देब। ए माँ, ले ली, मुँह धोवा जाए। ले ले। हाँ, ले ले। इही घरे त हमार अच्छे से बिक्री होत है, बढ़िया से तू सबे सामान लेतू, तू सब क्वालिटी जानत हू। हला, ये ले रहा। हे देखा, तोहे बिना बड़ी बड़ी भौजी टिकुली ली आई यही, या। ई कुल टिकुली तू लगावत हू बड़ी बड़ी, कहे रहू अगली दाई आई रहे ना। ई तो हमरे साड़ी के मैचिंग लाल लाल बा, एक ही ले लेत ही। हे देख भौजी, ले, देख ले हथवा में लइके। तोनन के ऊपर भरोसा बा। गउँवा में जाइत सब चोराइ लेथिन, दुलहनियन ब्लाउजियन नाइ लेथिन, तबई शंका करे, नहीं त तू सबे एतना दिन होइ गवा, आज तक चोराउ नाइ, चोराइ न लेबू। नान नान बिंदी धरे हऊ? नान हऊ, नान बा। हला ला, ये ले लेत ही दू ठे। ई लेबू? बस। कवन लेबू? या ये ले चार ठे, देख ले। हाँ, त ले 5-5 रुपये के ता ले ले। ला दुलहिन, कुल हिसाब कइ लू बढ़िया से, हमरे जोड़े नाहीं आवा। अबे पकड़े रहू दुलहिनिया, वहाँ जोड़ब। 400 के सामान लेबे, 600 बताइ देही, तबो हम दे दे। ए भौजी, शीशा कंघी लेबे? शीशा लाई ले अम्मा। शीशा त बा, सिंगारदनिया में देख के काम चला। धरा। ए भौजी, सुनत रहे तोरे बिटिया के बियाह परई वाला बा। तबे त लेते ही है इतना सामान, नहीं त का करे ले आई? अच्छा रही जो, तब हे देख, बहुत सेट सेट हार लिया है, बहुत भारी भारी। या आजकल ना ई कुल दिल्ली में जाबू चांदनी चौक में तब मिले। हे देख या। अरे त पहिर लेबू तब हमरे बिटिया के चौके बैठे तू पहिरे। अरे बतावत ही ऐसे ही लागे, ई छोटका यह, ई बड़का यह। यह देख भौजी, या। हाँ, ई तो लहंगवा पर के ठीक बा। ई ऐसे ऊपर रहे, उ नीचे रहे। बहुत बढ़िया लागे पहिनी ही। जयमालवा ठीक लागे। और दूसर कलर ना ने? और एक कलर बा रही जे दिखाई देता ही उहउ। काहे से ओकर लहंगा गुलाबी ना ने? अच्छा, ये देखे में पूरा सेट ही मिले, कुल चीज यही रहे। हाँ, गोल्डन कलर रहे चले। अच्छा, रही जे देखावत ही बा। एके हरियर के बा देखाई दी। हाँ, देखावा। देख भौजी, गाँव है, ढेर समनिया लइ लेइत है ना, बिचात ना, इही के मारा इतना ना लेइत, उतना ही लेइत है कि जितना बिचाई जाई। तब का गाँव में केहू ले 3000, 2000 के? उहई चीज ये ना। अब हाँ, इहे मॉल वाले 10,000 कहीं तो सब लइ ले। एमे का बा? एमे सनस्क्रीन है, घामे में आजकल को दुलहिन बलहिन घामे में जाथिन त खियाई जाथिन, उही बिदा है। काहे घामे रह करिया हो जाइत है। नहीं, बहुत महंग हो दुलहिन, जाए दे का। हे देख भौजी, एक यह बा। या। चले, अब ई अपने गटई में न नाउब, ई तोरे दुलहिनिया गटई में नाक देखावत ही। दुलहिनिया हर कर गटई। एकर इतना कमजोर गटई बा, वहाँ गटई कट जाए त हम नाई जानित। नाही, ऐसे ही देखाई दे। हे देखा, या। हाँ, ई बढ़िया बा। जब तक सेट देखा, देखा के पैसा ना आए ने, बढ़िया से देख ला। ई रहे माथे पे। हे, ऐसे या। या देखा, पूरा सेट आई। हाँ। बहुत अच्छा लागत बा, मलाई ले। हे देख भौजी, कनवा में देख त कहबे, हाँ, अरे, या। ई तो बहुत बढ़िया बा दुलहिन, इहे ले ले। हाँ, आखिर जौनपुर जाए के परे, इतना दूर किराया भाड़ा लागे, इतना सस्ता मिलबो न करे। हे, ई जौन बगले लगत है, ई कुल हम सबे मतलब नाई लगौती, मुस्लिम लोग लगावत है, उन्हीं से एक अच्छा लागत है, या बगले बढ़िया लागत है। हला धई दहु। और दुलहिनिया चिंता जिन करे, इहू पे बड़का बाटे, या है। ऐसे पहिनबे, या, ई बड़का रहे, ऐसे। बहुत अच्छा लागत ना अम्मा? हमरे बिटिया के ऊपर और अच्छा लागे, एकरे ऊपर कम जमत है। बिट्टी बा ना क्या, नाप देइत? नाही, गए पढ़ाई। अच्छा। कुल अपने बिटिया बदे खरीदत हिन, हमें कहू ना देवौती। अरे दुलहिन, तू का करबू? अरे दुलहिन, ओकर बियाह परब, जयमाले पे खड़ी होए पहिर के। तोहरे बियाह में नाहीं पहिने रहू लहंगा पे? लाली ओली चाहत बतावा खोली, नहीं त रहइ देई। ए, लिपस्टिक ये दई दे, और एक दई दे, देख। नाखून पालिश बा, हाँ। हाँ। देख दुलहिन, ये कलर ओलर पसंद कर, चाहत बताए। हाँ, कपड़ा साड़ी मैचिंग करे है, ले लेते हैं। हाँ। हे देख, एक से एक ब्रांडेड लिपस्टिक लगाई लेबे, तोर भतार ना रिसियानो रहे तब तोका चुम्मा दे, गारंटी लिख देई। दई देखी। हाँ ले, 90 रुपया है। 1 रुपये कम नाहीं, कुल कंपनी के माल है। एका ना लेबे, एका लेब, अच्छा लागी। ई देख दुल्हनिया, आजकल निकला बाटे ने सस्ते में, जैसे लगाई ले पता ना चले। हे या देख, ऐसे हल्का वाला, भौजी। हाँ। का भौजी, लागे पोतई? हम कहे लगा के चेक कर ले, बा कि नाहीं देखी। ऐसे भौजी गउँवा में जाब न भौजी, सब जनी लगाए लगाए पूरा डब्बा चुकाई देई। अरे नाही दुल्हन, हम दुई अंगुरी में देखा, लगा के चेक करे खाली। चेक कइलहू त लइ ले ना अब। ला दे दुल्हन दा, वो चेक कर ले तोहरो वाला। ओ हम चेक कर लेत अम्मा। ला चेक कर ले तब। चेक करत करत चुकई न हू। ए दुल्हन, लिपस्टिक। काजल लगाओ, अच्छा लागे। ए दुल्हनिया, अलपिन ले, खोल ले ले। हाँ, अलपिन दे दे। हला लगु छुवई रहा, अच्छा बाया। धरे रही त कुल गउँवा के मेहररुए ना छुछमाछर रहथिन। देख खोल खोल धई आए हैं कुलिया। अरे। ला, एक गुच्छा लेबू? हाँ, एक गुच्छा। कितने का? धरा भौजी, तोहूँ देत हइन तोरे पतोहू के। लिपस्टिक दिहू ना, धई लहू। अरे त बतउबू तब ना। अरे त तू अपुआ बिना लिहू, हमार पसंद कौन बा ओकर भौजी जाना। ले बैगनी लगाओ, भैया फिदा हो जइहीं। और कवन देख ले, ये कलर बा, लाल बा, बैगनी बा, मैरून बा, हे ई लेबे का पैक वाला? ई 500 के परे ई। नाही, ना लेबे। 10 रुपया वाला? नाही, वो ना लेबे। ई 20 का है। नाही, ओका ना लेबे, हम लाइट कलर लगाई थे, चटक कलर। अच्छा। और चूड़ी उड़ी ना ले हऊ? चूड़ी बा, बोलबू तब न भौजी निकरबै। काउ नाई लेहे हई? हमका के कंघी दे दे तूने। लइ ले तू न दुलहिन, गुलाब लेबू, वैलेंटाइन डे है, दे दू, दुल्हा खुश हो जाए। नाही, ना चाहे। ई कुल त बहुत लेथिन, ठकुराने में जाइत है। तू सबे त जना पहिनही न ओढ़ई ना जानतू। ए भौजी, हे ई कंगन देख, एतनी जबर जबर कंगन, 50 रुपये जोड़ा। हेया। नाही, उतना बड़ा बड़ा ना पहना। मारवाड़िये खूब पहिनत हेन। हे दुलहिन, हो लेबू जवन लगाई गोर हो जात है? फाउंडेशन? हाँ। हाँ, लेबै। कितने का? लइ ले, तोहे बिना 500 का है, तोहे 450 लगाई देबै। ए मलैली। अब हम का जानी का होत है, एक है ई बढ़िया बा, ले ई ले। महंगा है, तोहरे से बजट के बाहर, 900 के लेबू? और उ? ई 400 का है। हाँ, तब उहे ले ले। ए अम्मा, ई वाला ले ले तू ना। हाँ बेटी, ले, कंपनी के है, ले। हाँ। 900 की या बताए। 900 की है। ओमे लिखा होए, बरस ओरस लेबू, लड़किया बच्चा के रगड़े भी ना। हाँ। अब यही कुल बिचार जाए तो सोचत ही का करे गाँव में जाई। हाँ, तब का हम लूट के जा। ले बरस। दुलहिन, एक और ले ले। ये देख, ये ओठ लाली, जो ना अरिये अरिये बॉर्डरवा पे लगाई जात है। हाँ। ऐसी इंडिया पाकिस्तान बॉर्डर बनाई जात है और बीच में ही करबे चमके। लेबे के धरी? कुल दई दे, दई दे करे है, उहे पैसा मजे खोत आटई। 2000 डाक गवा बा। तू बताए जा, कुल भरे जाए। अरे, त हमार फरज है बतावे के। लेहे जाए ये कुल। दुल्हनिया, होऊ वाला किरिमिया लेबे? कवन वाला? उहे छोलई वाला बरवा। हाँ, दे दे। लइ ले, काम आए, दुलहिन बलहिन हऊ, कहाँ जाबू खरीदे? का मनसेधू से खरीदबू का? ला। मनसेधू सुनबे नाई करते। माला उला ला, अगर अम्मा उम्मा बिना बुढ़ापा लाए त देखाई। बिंदिया दे दे तू, अच्छा लागे हम लगा। धरा दुलहिन, तोहई ला नाई नहीं, बड़ा बड़ा बाटई बहुत। ए बूढ़ा बिना, अजिए सास बिना ले ले मालवा एक के। हे देखा, माला। हाँ, ये ले ले। 20 रुपये का लेक होए, बतावा। द। पता ना जोड़ू पाऊ कि ना, इतना सामान लइ ले हईन। पता लगा, ए दुलहिन, तोहई बिना एक पीस रहा, सिंगल ही बचा बा, बहुत रहा कुल बिचिया के जानू, हम तक कहब तू लइ ले, तोहरे ऊपर बड़ा नगद लागे। नथुनी? नथिया, हम कहती त न तोहे ले बिना, लेकिन तोहरे ऊपर ना गजब का लागे, ऐसे पहिनबू, ऐसे लटकाए लेबू, त चाहे त बतावा, एक पीस बचा अरे बा। जा देबो, उनके सोने के नथिया बा। हाँ बा। का करही नकली सकली लेके? जान तू बूढ़ा बहुत बढ़ाई देत है ना, पैसो के मारी नाई देवावत है। हाँ, बताऊ, हमरे लगे वैसा चूड़ा उड़ा मिलत है, अपने भतारे के चाहबू फोटो वोटो छपवाई देबू, कुल चीज मिलत है। सेनूर टिकुली? अरे सेनूर दई देखी। टिकुलिये त लेहे। पाउडरवा मंगाए रहू, बिसरी जात हूँ। हाँ, ये जड वाला हम लगउबे करी। भौजी हमार पाउडर बहुत लगावत है। महंग बाटई, 2000 डाकत ले खो लेतू काहे ना? हम त बेचहिन बिदाई ले। 250 लगाई देबी हुक, ले ले। देखो, जवन चीज हम लेबे, पटियती करिहैं वो। आ पाउडर हम लेहे, त स्नो आजकल हे ही निकलब दुलहिनिया, सीरम लगउबे रात की ने, लगाए के सोउबे, गोर होइ जाबे। अच्छा। हाँ, जैसे लड़कियन के दवाइया पियाई जात है, ऐसे मुँह में नाई जात है, ऐसे यह देख देहे अब पिच पिच दबउबे भर जाए। हे माँ, लइ ले, राती के लगाई सोई जाऊ तहूँ। अबे तू गोर नाई हऊ का, करिए हऊ का, लइ लेबू? जितना वो बताए जात है, उतना तू लेहे जात हो। पैसवो होए, अब 4000 बताए देही। हत का भे बताई देही। हाँ, धरे हो त लिहो अपन। बस करी तब। तब हम ना ले, भला लइ ला अपन। नाही दुल्हनिया, रिसियो जिन, लइ ले, जोड़त ही उतना दई देत ही तोका। हे कुल लेत हू ना? हाँ। ठीक बा, बस तब एका बंद करी। ए दुल्हन, और कुछ लेबू? उ लेहे हऊ? ऊ काव लेहे हऊ, बतउबू, ऊ काव? अरे अंदर के। अच्छा, त चड्डी गंजी लेबे का? हाँ। तैसे बोल ना, पैंटी लेबे, ई लेबे, बढ़िया कुल ले है, तोरे साइज का बा। ये देख, हे या कवन कलर लेबे, ऊ बताओ। कुल चीज रखे है, बताओ। बहुत बाटे, कंपनी का हन कुल। बताओ कवन कलर ले, एक दई दे। कवन कलरवा लेबे? हे ई। गुलाबी? हाँ। ला, धरा। भौजी, तहूँ लेबे? नाही दुलहिन, अभी कुल हम नाय पहिरे थे। ओ नाय पहनतीन बुढ़ाई दइया। अच्छा, सही बा। हम कहे पूछ ताछ ले, हमार फरज है पूछे के। हे परोसिया के नगीना बाइन? बाटिन तौ दुलहिन। हमें चूड़िया नाय देहू। झिल्ली नाय लेहे। बतउबइ ना केहू, चूड़िया त बहुत बाटे। कब से त मांगत है, तब से हे ही फाट पे रहता। रह जा, अच्छा। एका ना कई बोलाए। पहिले हम लइ ले होत, तब एका बोलाए होत। ले भौजी, देख ले, इही देख ले, कवन लेबे, हमार एक चूड़ी के धरे हई। ई वाला ई निकाली? हाँ, ई ले। लेके। ऐसे बोले चाहे, कवन चाहे, ला पकड़ा। महंगाऊ तो नाई ने, बेलबेट वाला हवई। कंगन लगाइल ना, आरी आरी, ला। एक ठे और एमे किहिम दबान होए। हे आबा, ला, चार ठे कंगन होइ गया, चूड़िया रह जे चार ठे और दइ दे निकार के, इहिम कुल दबाइ गयो अब समनिया। लड़किया बच्चा हन, ओन्नई भरत हन। अरे दुलहिन, अपने बूढ़ा के नेकुरा काटे बिने कैंची लइ ले, तू त नगद रहा। लइ ले, जब ढेर बोली, कुतुर देहू कैंचिया से। बा धरे हे तनी बड़ी के। तब नगद बाटे। तो धरे वो लइ लेही त का हम ना लइ लेब का? एक मऊ लइ लेब इनका निकुरिया काटे बिने। नहीं अम्मा, हम ना लेब। वैसे रोज जुल्फी काटत हिन। बकलवा तोहार अम्मा लिहिन है, तोहू लइ ले ना। लेहे है ना, या एके लेहे है ना। चला तब नगद। होई गे भौजी? हाँ, बस। चला, रखी सामान पैक करी। कुछ बिसरत हो त बताऊ। आचा घाचा कहीं ना आवत गऊ। ए, साबुन लेखो एक आध बट्टी ले ले। ले ले दुल्हनिया सब दवा। हाँ, ले ले। नहाई वहाई। पाउडरवा लेता उला पकड़े रहा। सामान अब पैक करी, ओकरे बाद हिसाब करी बढ़िया से, केतना भा बताई। पहिले अपन सामान धरी। जाब नगीनव खिए रचको नहु हमार पुरान कस्टमर रहीन, बस उनकर बिटियवा बेटउवा नाई नगद हन, चोर हन कुल। बिटियवा ते तनी चोट्टिन बाटे की। अरे जंतु नाई सिखाए रहथिन। हाँ। घेरे रहथिन। और जाने ने सुनाई का बताई दुलहिनिया, किरिमिया जौन तोका देहे हे वाला ना, लगा ले रहीन मुँहे में। जनतिन सुनतिन हइये नाई, पगलई अहिन ओ। पूछ लेहे होतिन एक आखर। चला एका बगल करी, लइया हिसाब करी, पन्नी ओन्नी नाई ने। द, हे फाउंडेशन 900 का रहा। 900 का फाउंडेशन, 250 का ई, 9, 10, 11, 11.5, the powder 60 रुपया का, 11, 11.5, 1210 रुपया। 1210 ही लेबू? 1220, 1230, 1235, 1255, 20 का। ओकरे बाद चूड़ी लिहू है, कंगन लिहू, 100 रुपया की होइ गया, 1355, पकड़े रहा, 1355, 1355, 10 रुपया की, 1365, 65, 10, 75, 75, ई 25, चला, 1400 सोझ सोझ। एकर केतना बताए रहे? अच्छा, लइ ले, 300 में ई हौ। ओकरे बाद 1400, 300, 1700। 1700, 1700, 5, 10, 15, 20, 1720, 350, 1720 और 1720, 3, 2000, ओकरे बाद 20, 85, 2170। कैसन 2170 होइ गवा? अरे, 2070, 2070। भुलाई गे, गिने तहु का तो हूँ। नहीं, हम जोड़त नहीं, हमार अखिए फूटी बे। 2070, ई होइ गे 2100। हे, ये जोड़ ला। हाँ, तो छोड़ा तो। 2110, ई 300 के, तो मतलब होइ गे 2410। चल, इतना सामान लेहे है फ्री में, 50 रुपया की रहा, ले आओ 2500 सोझे सोझे दइ आओ। जा लियावा दुलहिन। हे अम्मा, तू दे दे, आखिर तहूँ तो लीहू है। हम लेहे है तो का, हम तो 100 रुपये खाली चूड़ी लेहे, और हमारे ये सादी सादी टिकुली बा। ऐसा ही होत है भौजी, लेत की कुल चीजिए कहीं दे दे, दे दे, और जब पैसा देखो तब लगही छाटाई छूटाई। लाई ला कुल ब्रांडेड सामान है, हमार सामान नकली नाहीं रहत। अब तय पाउडर मंगाए रहे, पाउडर लेहे आए, दुलहिन जा पैसे निकाला। आपन छाट लेता ही है। रुका, हम बतावत हई, जब इतना महंग महंग लगइहीं त आपन पैसा दें। हम जवन अपना बिना हम ना लेबै, आपन तू धई ले। हम इतने देत हई दुलहिन। अरे ए दुलहिन, हे दाबे रहू, जोड़बई ना आई के हे एकर। मांगत हऊ त अंदर बहरे वाला एकर ना जोड़ब, 150 रुपया का लई आवा, 2650 भा। लेत की त इतना बनाई दीन, ओकर दाबे हईन, जोड़बई ना आई के हे, बिसर गए। अरे पड़ोसिन के लगे बैठत हिन ना, थोड़ा ये सीखत हईन वही। हाँ। ये हाथ लपकिन ई कुल आदत जिन सीखू, नहीं त हम आउब छोड़ देब तोहरे घरे। झिल्ली नाहीं ले रहू का, ऐसे देतू का सबके? अरे झिल्लिये वहीं में गिर गए होए। नाही भौजी, झिल्ली ना लेके जाई। अब जब घर ही सामान दे देत है, त का झिल्ली ले? आजकल तो प्लास्टिक ये ना यूज करे चाहे, जाना तू, पोल्यूशन होत है। चला ठीक बा, हमरे के बतावा, हम जाई लियाई देई, इतना छोड़ा। देख भौजी, अब न बरसे के जोड़े है, न एक लाली के जोड़े है, न पीने के जोड़े है, तब अब इतना सामान लिहू तो उतना फ्री में दे दी है जानू। 2650 होत, मोटा मोटा 2600 दे अब। अब हाँ अपने बिटिया के देवाई खोए ना, तब देवाई देही, जोन बिटिया का कुल। चुप रहो दुलहिनिया, पैसवा दे दियो, ओकरे बाद झगड़ा करे, नहीं तब वहाँ समनियो न लेही। जा तब भौजी ले आवा पैसवा। हम इतना ही पैसवा लियावत है। अच्छा, लई आवा, उतना ही का, ई दुलहिन तू लियावा। हाँ, ले गए तो इतना गिना लिहिन, सोचिन बूढ़ा बैठी है ना, जब इतना निक निक लगबू, गोर खुदई है, कवा जरूरत रहा फेस वॉश लेके। बताई, फेस वॉश धइला, उहे धइला अपन। हम इतने के देत है अपन, 100 रुपये एकर होई गए, 100 रुपये एकर, कुल मिलाए के। तब का टाइम वेस्ट करू हो 17 घंटा से हमार? ई धइले, ऊ धइले, लई ले दुलहिनिया, देखे गोर होइ जाबे। जब हमार अम्मा देवते नहीं है, त हम का करे लई लेई? और हे, इहो यूज कइले हे, साफ होइ जाए। नहीं, अपन तू धरे रह, इतना महंगा महंगा देत हू। दुलहिन, हे कसम से, माई के माछ। और जब कौनो चीज महंगा देहे होई, हमसे सस्ता कतौ सामान न पउबू। कहत ही लई ले दुलहिन, ई क्रीमिया जौन ई फेसवसवा है ना, एसी मुँहा धोबू, मुँहा चानी के नाई चमके। जब दुल्हा तोहरे बगले सोए ना, बिना चुम्मा लेहे ओसी रहा ना जाए, गाले में चुम्मा लई ले। ई का कहत हू, लाजो नहीं लागत तोहई का? अरे दुलहिन, अब तोहसी कवन लाज, जा पैसा लई आवा। ठीक बा, जात है लियाओ। हाँ, लेत की बड़ा निक लागत है, देत की परपरात हिनकर सबे का। बढ़िया बाटइ है, मजे के सामान लई ले हइन, एम्मे हमार 500 लाग होए, कुल एक्सपायरी सामान है। इहो तो एक्सपायर रहा, एकर 900 जोड़ ले है, बाटइ तो 100 रुपया कीमत नाई एकर। ऐसे ही दुकानदारी चले कि ये सब घपुच्चड़ अहिन बेच के निकरब की जल्दी से बेच के चली, नहीं त वहाँ कम करवाई देही। कजनी कहाँ रही जात गइन, कोहबरे मोलियाई जात गइन। आवई जल्दी से सामान बेची तब चली जल्दी से। इनका से त पतउ नाई ने काव देहे, काव नाई देहे, बक्कलवा धई लेत ही, जब नहीं बचे तब नहीं। हलबल हलबल कह के कुल लई लिही। आवा दुलहिन आवा। का भा दुलहिन, पैसवा लियाऊ? पैसवा निकारत रहिन हो, एक मारी हम ना लियाए। अच्छा, जाए दे, भौजी के लगे पैसा बहुत बाटइ, का करे तू खर्चा करबू, तू धरे रहा। और एक क्रीमिया लगाए के बाद 10 मिनट छोड़ दू, ओकरे बाद धोऊ कि नाई, ओकरे बाद खर्चोलू जिन, नरमई हाथे धोऊ, नहीं फोड़ी निकल जाए नान नान। आउ भौजी जल्दी, दूसर दुआर देखी। बक्कलवा कहाँ के जोन हेर? या इहे बात तहार ओ लई गइन बूढ़ा। हला दुलहिन, अब हमरे के ले ले, काट ले अपन जवन होई। तब सामान कुल धई लेता ही, तू न लेबू ते। धई ले, हम अपने नैहर जब खरीद ले। रिसियाए जाए भौजी, देवाए दे तू काहे न, पतोहू है, पतोहुन के नाराज ना करे चाहे, घरे के लक्ष्मी होथिन। ले ले, अच्छा लेहे हऊ त। अब उनकर दिल तोड़त हऊ, हमार पुरान हइन ग्राहक, आवत हिन जानत हू। हाँ, हमरे नाते त आवत हिन, तोहरे सब नाते थोड़ो आवत हिन। ला, कुल सामान लई ले, चली दूसर दुआर देखी। बतावल, इतना महंग का जरूरत रहा लगावे के नहीं सबे के। ई काने में का ना पानी ओनी जिन लगउबू त और चले, ओइसे पानी लगे तबउ चले, लेकिन ना लागे त कलरवा मेंटेन रहे ना। हाँ, पानी ना लगाओ। हाँ, ले। हे अम्मा, तहूँ लेहे चला। के कुकुर एस बोला तोहरिया? तोरे और ये कुकुर राखे हऊ का? लड़कियां हन बरबरात हन वहीं। हाँ। जानत हो इन्हन से बिना परपराए थोड़ो रह जात। जानत हऊ आजकल के लवंडा ना कुल लोखा भरा हथिन, बरबर बरबर करत हन मेहरारू देख के। इनकर केतना भा दुलहिन? कुल मिला के दुनो जनी के जोड़ के 2600 भरा। 25 यानी 26। 2650 होत रहत, 50 ठा और छोड़े तो कितना देहे तोहे, कितना देवे या बा? 500 दिहू है, 2000 और दा। 2000? अब सामान ही वैसे लिहू है त। ले ले, लेकिन तब 100 छोड़ दे, बहुत सामान ले है ना। छोटा ना है ना, और कुछ ले 100 रुपया का ना। नहीं, 100 रुपये तू छोड़ दे। अच्छा। 2600 भवा ना। चला उधार। हाँ, उधार बाड़ी ना आए। अब इतना सामान ले, तो इतना न छोड़बू का? बिसरही ना। तोहे केउ कहत बोले कि तज्जे लेके घरे में? हम छोड़ावत आई ते बादे में करत हन, उधार रखत हन भाई। देखो दुलहिन, तोहे से सामान लेइत है, 2500 के ले, 100 रुपये ना छोड़ सकतू? कैसे छोड़ देई, परत नाई ने। तोहे कुल खरीद रेट देहे है आपन। अरे समझ कुलिम के। पड़े, एक एक रुपये कुलिम छोड़बू तब हो जाए, जा। जा, वैसे सवई रुपये के सामान तोहे देहे हई, मजे के तो मुनाफा ही कमान ही। इतनी बड़ी बड़ी नोट कबहूँ आँखी ना देखे रहे, आज पहली दइया इतना बिक्री भवा है, नगद लागत आटई। चली नगीना कोरी ओनहु मंगाए हैं गंजी ओंजी, लेही उनकरे बिटिवो के एप टेप कुल लेके बाटई है, चली दई देई, लई गए ना एक उठाई देई। ई कुल इनकरे सैकना आई होतई। देखी कौनो समनिये गिरा त नाय। आजकल क त मेहरारून चट्टी न होत ही। उठाई दे क्या? नहीं भौजी, रहई दे। ले जूरा बक्कल कही का कही। चला जना, आजुक बिक्री होई गवा। देखी बाई ने परोसिन, बाऊ हो नगीना। हाँ, आवा दीदी, हई मड़हिया में। अच्छा, चला बढ़िया बाटे बाइन, एहरऊ बेच लेई, ओकरे बाद चली घरे। अब त आजुक काम होइन गवा बा, पैसवा गिरिया ही न लेहे हई, ढिल्ल बा ब्लाउजवा हमार। चली। ए बिंदुआ, इहाँ आउ, तै त हरदम लुकलुकात रहत है, चली जहिन लंदन खेलई। का अम्मी? हुआ बिसारती ना आवत है ने, हाँ। कुछ सामान उमान रहे, बक्कल, लाली और किली चुली चोराई लेहे। हाँ। अगर पकड़ाए नहीं, जिन कही मम्मी कहे रही। तै त जनमस चट्टिन है, कहाँ पकड़ाबे करबे? और गंजी उंजी चोराई ले, तै पहिने, हमहू पहिनेब। साड़ी ओड़ी होए, लेकिन साड़ी कहाँ ओढ़ लेहे रहथिन? जो तब खेल, अब हाँ, हम आवत हई, चलत हई, वहीं बैठब तब बोलाइब। और एहरई रहू ही ना, चली जाई लंदन पूरा, लड़कियन के संगे खेले, तो लड़कियन में अच्छा लागत है, इन्हें पढ़ी लिखी बैठी। कब के जोहत ही, अबई आइन नाई नगीन्या। चला जोह लेत ही, ओइसे गाँव ओम जाब न, जब बिक्री ही होई वा बाटई है। नगीन्या। आवत आई बहिनी, कूद परी क्या? आवा दुलहिन, देखाई सामान जल्दी, घरे दुआरे जाई, लड़किया हैं चट्ठे। अच्छा, तू हऊ, हम सोचे हऊ पतिरकी आई बा है। नाही, आज नाही आइन, आज हम ही अच्छा नाही भवा नाही आइन, और रहत है ना बहुत महंगा देथिन, तू रचे सस्ता देत हो। हाँ, हम त बजट में देइत कुल। हाँ। का लेबू बतावा? हे बिट्टी, इ त सुनबे ना कर, चली जात खेलै। खेलै दे, बतावा तू का लेबू? उहो के चाहे न लाली ओली लगावत ह, बहुत फैशनी बा। नान क बा, अब हइस लाली फाली लड़कियन पे नाई शोभा देतई। उहे त ई बिटिया हौ कि बेटवा? बिटिया हवै। त लवंडा एस बा, बारो रब राखा दुलहिन, बड़ा करबू कि चौलहा बार कटाए हौ, जहाँ जाए कुकुर दौड़ाए। नाही, अबे कटवाई भी का बरवा। अच्छा बतावा का देखाई? 13-14 साल का भई बा है या भुटनी भरे के बा? अरे त अपनई बिटिया बुराई का करे करत हऊ, बियाह गवन के करे, ऐसे कही न वो। और तू केतनी बड़ी हऊ, बैठी हऊ, दुनो जने बराबर लागत हऊ। अब हाँ धोती पहिनाई दे, ओका तू हऊ लागे लागे तोहरी की नहीं है। नाही दीदी, इतना नाही लागे। हाँ, तबे लड़किया हवाई, अपना 30-35 साल का हऊ, कैसा न हऊ, देखा। हाँ। छुआ जिन, बतावा का लेबू, हम देत ही ने। छुबौ न करी। अरे आजकल देखा तू बहुत सब चोराई लेत है, बुरा जिन मानो दुलहिन, तोहार लड़कियन बहुत चट्टिन है इनकुल। अच्छा चली जे भाई जाई तो तू हमरे लड़कियन के चट्टिन सट्टिन कही ना आवत हऊ। नाही दुलहिन, ऐसे मजाक करत ही, तोहू दिल पे लई लेथू, बोला का लेबू? हे ई बकरत खड़ंजा लगाए रहीन। हाँ, एमन के बहुत बेचे हई, गउँवा में चली जाबू ना, सभई के लगे बा। हाँ। सड़म्फौ लगावत हिन बहुत तेज ही में के। हाँ। हाँ, ले नगीना, ले का का लेबू बतावा, सेनहुर, टिकुली, अक्कल बक्कल। टिकुली देखावे। टिकुली हला ला देख तू का है ना। हला ला देखा, धई दू कुल तोहरे काम का नाई ने। जित्तत के मोह ना, ओत्तत के बाला पहिन लेबू या। तोहरे काने से लइके नटइल छुआता। देखबो न करी रची, कैसन बा। देख ले नगीना, लेकिन तोहरे मुँहे पे कुल शोभा न दे। हाँ, करिया है क्या हम? नाही, मुँह नान क बा नगीना। अच्छा। करिया गोर का करत, हम बिसारती यही, हम थोड़ा बुराई करब। हाँ, ई तोहरे लाए बा, लगाई लेबू, गोर हो जाबू। हाँ, तू लगाए हो का? नाही रची रुचा, लगाइत है, लड़कियन हमार लगाई देत है, निकरित बेचई। जैसे अब लाइट मारब ना, त जौने घरे जाब, मान ले मनई रही, लहरिया के पैसवा कम नाई करौते, दई देथन पूरा। अच्छा। अब ये तोहर दुल्हा रहे रच के लाली ओली लगाई के देखाई देबई, त पैसे कहे लइले पूरा भौजी ऐसे। हाँ। अरे ऐसे कहत ही बहिनी, छुआ जिन, अब चोराई पचराई लेबू, हम देत ही ने, का लेबू बतौबू? टिकुली देखावा, इतनी बड़ी बड़ी बहिनी। छोटवार देखाई? देखावा छोटवार। नाई बे का? काहे नाई बे? कुल बाटई है, यहीं धरे रहे। विक्स उक्स लेके होई बताऊ, मूड़ पिराइत। अच्छा। मंगलसूत्र उथला देखत रहे, या ननकी टिकुलिए मिली गई। ए, यह देख। अच्छा। ई तोहरे लाए बा नगद। हाँ। देखी बिट्टी। का बहिनी नगीना, ऐसे ही करबू? हाँ। एक निकाल लू, कम होई गे, जे ले कैसे ले, अब एका तू ले ले, 5 रुपये का। 2 रुपया का हवाई बहिनी। 2 रुपया में आजकल कुछ नहीं मिलतई। चूना मिले 2 रुपया में, हो ननका। ननका? ले ले, 5 रुपये के देत ही, पत्ता ही टिकुली, गोंद एतना बा चपकाए देबू, अगले जनम ले चपका रहे। त बिट्टी, अच्छा, तई जिन ले, हम ले रहत हई। और कुछ फेस वाश, क्रीम पाउडर, साबुन, सोडा, जूरा, बक्कल। चूड़ी देखावा। चूड़ी तरे रह जे, डब्बा हटावे दे। ई कुल हार लेहे हई। अच्छा। अरे मोरे माई। का भे? अरे गई रहे ओन करे हिये परोसवा तोहरे चंपा खिए। हाँ। ओ कहत रहिन बड़का हार लेबै, तब से बुलाई गए। हरवई नाई बेचे। अच्छा, हमें दे दा, हमरे मामा के बिटिया के शादी परा बा। 3000 के बा, तू न ले पाऊ। या। काहे के? हमार भतार कमात नाई बा का, न ले पाई? तब ले लाइल दुनो 6000 में। दुनो? देख ला, दोहे जवन अच्छा लागई। अगर उन्हें न देबे, इतना महंगा भाई, अपने बिटिया के पहिनाइब। हाँ, तब का? अरे, दूसरे के ले दे के बाटई न बहिनी, नगीना, हाँ। इतना महंगा चीज दूसरे के जिन दा। तब तोहरे बिटियवा के त भर जाए गटइये, कान्हेल चला जाए। नहीं, बड़ी होए न। हाँ, बड़ी होए कि न होए, भगवान ही जाने। वैसे सुंदर त बहुत लागता। लाइनर वाइनर लेके होई बतावा। हे गुलाब उलाब लेके होई ले ले। सुनी थे तू गाँव प्रधान पटाए हो, ले जाओ गुलाब दे दू। नाही, हम त देहे रहे, हमार बिटियवा केहू के दे ना। उहो पटाई ले केहू के। इहे करबू का दुलहिन? हाँ। जैसे अपना वैसे बिटियो के सिखौबू। हला हे, इन्ने लेबे मंगलसूत्र उत दा देखा। तबे हर करा। अब आ उही सुही गायब हो जाए। इतना बड़ा डब्बा के चोराई ले बहिनी, तू धनी हऊ। अरे तोहार कौन भरोसा, सायम नाइक जांग हिस दबाई ले। हाँ। का लेबू बोलबू तब न देबै। चूड़िया देखावा सेट और तू तो इहिम कुल भर देथू। ला, ई वाला सेट लेबू कि कंगन वाला सेट लेबू? देखा, देखा। अरे, ए बिटियवा के लगावे भी दे दे, ले बिट्टी लगाओ रच के देखी। हाँ, लगा के देखा। हाँ। हम त कही झटकू। बक। हाथों में, अरे, ओठवा में लगा, त हाथे में लगाओ। हाँ, बहुत सुंदर लागत चटक। हाथ कंपनी का है कुल। बिंदिया हमार भागी जाता। अब बिंदिया आपन बटोरू। त हम ओकर पैसा ना देबै। अरे तो तोहार बिंदी उड़त आटई त हम चली उठ उठ में बटोरी, सोचत हूँ बिंदी ले चली जाई, हर हम गायब कइ दी। नाही, हम तब पैसा ना देबै। तू ना लइ पाऊ बहिनी, हटा, हम जाता ही। अरे लेबै ने। तोरे बजट के बाहर बा। गंजी लेबू देखाई, नहीं, नहीं आए कंपनी के आ। गंजी चड्ढी। हला ला देखा, किसिम किसिम का आइब कुल या। कलर कलर का। निक त बाहई, लेकिन लेब न। काहे? बाहई हमरे। हे, ई लइ ले ना, तोरे साइज के बा। हमरा साइज के नाहीं बे, बड़ा परे हमर। अरे, हम देख के बताई दे, 20 साल से बेचत ही। हाँ, तू हमार नाप जानत हऊ का? ई तोरे दुलहिनिया होई जाए, लइ ले। ना होए। कहत ही होई जे ना होए, हमें पैसा तई जिन दे। अच्छा, दे तब लइ ले। हाँ, ला, लइ ले। पैसा ना देबे तब? ना होए तब ना। होई जाए कहत ही, देखे में पातर चीतर हऊ, लेहे थऊ बड़ा बड़ा ला। अच्छा, ले बिट्टी लेहे रहो। ई तो का ना होए, बहुत बड़वार साइज बा। अच्छा। हाँ, ई चंपा साइज रहा। गउँवा में जा बड़ी बड़ी मोट मोट मेहरारू है, नहीं से। हाँ, कहाँ गा बहिनी ओठललिया हमार? हे बहिनी, तू त और हे त बा। अच्छा, हाँ। जना हम चोराई लेत है का तो? नाहीं, हम कहीं चोराई त नाहीं लिहू। नाखून पालिश देखी। देखा, हाँ। देख ला, देखे के पैसा न लागे। और कुल तब धरी, हे कुल? कहीं के लेब न का? इही में एक एक जनी लिहिन है, परसवा। तू तो इही में का सौवन ठे लेहे रहत हू। त हमरे लगे एक्कै कलर के कुल गइयो माल रहत है। हाँ। खुड़ियार ने आवत हू, कुछ बतावत नाहीं हो, का लेबू? चूड़िया कहा था, तो निकलते नहीं है, तो का करी? चूड़िया बहिनी निकाले, तू फिर से धरवाई दिहू। यह देखा, ई कुल अइसन चूड़ी है न? हाँ, हाँ, उ देखावे। हे दुलहिन, एक बात बताई। हाँ। ई कहत रहे, हे ई कंगनवा लई ले तू न, मजबूत मजबूत बा। अगर अपने बूढ़ा के मारू ऐसे तो उनकर कपार फाट जाए। ऐसे हो, हम फेंके है। कहाँ दुलहिन? हाँ। कुछ चोराऊ तो नाई? का चोरावत है बहिनी तहार? अच्छा, इहे तोहार से एक सहूर नाई निक लगतई। इतना हवा बहत, अब वहाँ झुराई जाए, पोत लेबू, लेबू न? लेबै, लेबै। हाँ, लेबू। कै रुपये लियाई है उ? जितना पैसो है लियाइब न, जना ला चूड़िया बा। देखबू? देखे हमरे नाप के मिलबो नाई करत। ला, देखा बड़ा होई के एह जान। जून में। ले। दा, अच्छा, तोहरे नाप के काल लई अउबै। कल परसों मेहरई आओ, तोहरे नाप के लेहे अउबै। चला तब ई लेबू? रहे दाओ, ऐसन ऐसन बहुत मिले। हे बेटी, हाँ। काल लइके ही कालो चोरा ले, थोड़का आ जाओ। चली, अब त तोहार काम होइन गे होए। अरे लेहे ना। उहे कहत ही ले, अब काम भरे के लेन ले हऊ। मंगलसूत्र देखी। दा, दा, देखावत ही। तू तो बहिनी जैसन लागत कोरोना वायरस वाला दिन आइयो का? या देखा। ला दुलहिन। बियाह करबू का हमसे? अरे नाही बहिनी, का करे बियाह करबै? एका पहिने रहबू ना, तोहार आदमी अमर होइ जाए, कबहू मरबै न करे। हाँ, नदी गड़ बेलना बेलना मारत हन। तबे त कहत हई पहिन ल ना मरही, आजकल हे बहुत ट्रेंडिंग में बा। लाकिट पातर के रहे, पहिनबू बड़ा सुनर लागे। अच्छा। हाँ, या। आजकल ई कुल ना ठकुरनवा में जाइत बहुत बिचात है। अच्छा, तू ठकुराइन हऊ ने? नाही, हम कहाँ ठकुराइन ही, हम त यादव ही ने। हाँ। ला। हमार बिंदी लेहे रहे, तनी निक रही, उड़ी गई। चला बहा दई देबै लिया, तोप लेबै त। लेबू ई कि ऊ लेबू, बताउबू? दुन्नू लेबै। ला, 300-300, 600। बंद कई देता हूँ, माला वाला ना लेब का? माला लेबू का? हाँ। कने के ओहरा आई गयो, चोराई ले तो हो का? ला। हमार बिट्टी पहिने। हाँ, ले ले। इही में के एक दे, एक कई रहा बिचाई गे। अच्छा, खोलई वाला बा का? हाँ, वैसे ना तोरू जिन बाद में कहबू टूटी गवा। हाँ, चला तो बंद करी, बक्कल ओक्कल लेबू? हाँ, बक्कलवा लेब ना, कहाँ हमार बड़ा बड़ा बार। ला। बहिनी बस कर, हटा। देखी बक्कलवा, ओक्कलवा अब नाइन बक्कल। अब लावा हिसाब करी। हला, 100 रुपया भवा। कहाँ 100 रुपया बा? 300-300 की है होई गया। 300-300, 600, और का लिहू है? कहाँ लेहे हई? और टिकुली 5 रुपया का, बक्कल 10 का। उड़ के गई ताले में। ए बिट्टी, खड़ी हो, खड़ी हो। नहीं बिट्टी, जो तई जो। खड़ी हो कहत ही। देखा, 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 कुछ चुराए बाई। चोट्टिनियन की नहीं देखा था? हाँ, चट्टी सट्टी जिन खाओ हमरे बिटिया के। कुछ ले है का बिट्टी ताई? नहीं। दिखाओ। अरे बाप रे बाप, गंजी लिहिन है तो झटा के दिहिन। या देखा काने में कले है। दे, दे उघाओ जल्दी से। यह चट्टी नहीं सीखू। या देखा, यह चोराए ले हइन। मम्मी कह रही। हम कहे हैं, कुकुरियो हम कहे हैं। देख बहिनी चोराए ले सपना, नाम लगा हमार गाँव देश में कैसे रहब रे हम? का करे तू रहबू गाँव देश में? दे भाई ते। के कहे रहा चोरावे बिना तो का? मम्मी कह रही हैं। इहे कुछ सिखाऊ लड़कन के। हम नाहीं सिखाब, हम मारा फट से। मारी ही फट से। पहिले चट्टी नहीं सिखाई देही, तोहर कुल लड़किया चोर हन है। हाँ, तो हम चट्टिन है उ है। आज के बाद तोहरे दुआरे आब ना, दा, तोहे सामान ना दे, पैसा देबू तब हट। चोराइ लिहिन है सामान हमार। यही चंपा खिए गए, एक सामान एहर ओहर नाई भवा। हाँ। इतनी नगद उनकर पतोह, इतना नगद संस्कार दे हइन है। अउ ए आई है कुल चटिनियन के नहीं ला, भाग, भाग यहाँ से। काहे के भागे? हमार दुआर हक तहार, जा तू नहीं तो भाई फेंक दे ताले में। हाँ, जात त हबै की। हाँ। आज के बाद देखाब ना तोहरे दुआरे, बड़ी जाऊ की है। जाऊ, जने बिंदिये बची जाई। हे ही कहीं जाऊ। ए बिट्टी, जो हमार टुकुली उड़ी लिए के दे। कहाँ गई? जरा तलवा में जाए का हो? जो लिए के दे। जिन जो। चोट्टिन नहीं त चोराइ लिही ना भाई, सनकी मारे है चोट्टिनिया। सनकी मारे है न, गाँव देश सुनाई ना केहू से कहू जी। काहे ना कहा, पूरा गाँव हल्ला करब। हम बड़े दूर दूर ला जाइत है, पूरा ना गन्हवाइ देब, कतौ बियाह न होए। तोहार होई गयो अब ना तबै। जैसे अपना है न, वैसे बिटियन के सिखाए हईन, चोर चोरई। तोहे कहे रहे जिन बताओ तो का करे, बताई दू। आ? आ? हेया देखा, चंपा किहाँ कितने के सामान बेचे है, 2500 रुपये के, या। एक्खे दे देना। ताऊ दे दिया भाई तोहे। देखो तो हुआ, वो सबे भलमनई है, तोरी ने चट्टी नाई। तोहसे त निकई हईन। रहे तोसे ना कहब उठावे बिना, काख के भले हगु जिनी ही। इहे कुल बोली फुहर पाता। हाँ, तू बहुत निखाऊ ना। इहे सिखाऊ बिटियो, हम त चले टिकुली लेत की। जा तालो, अब कूद गया भैंसियन की नहीं है। का रे, का बताई देहे है? मम्मी कहे रही। तो बताई न। बताई बने, चल तोही घरे में बताई था, ये सब आवत जात हैं।